यार, का बताई, अगर रड़ुआ समाज के अध्यक्षो बन जाओ, तब्बो भी बहुत परेशानी पड़त है। का बताई, कोई ई नाई भा, कोई शादी नाई भा, कोई ब्याह नाई भा। हम तो कहते रड़ुआ समाज के हम अध्यक्ष बन के ही यही परेशान होइ गए, अपने जीव के बवाल के लिए। रोज कोई ना कोई सुबेरे सुबेरे आके मुहारन पे यहाँ पहुँच जाते हैं। पाए लगी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। संदीप भैया। हाँ, बोलो। एक परेशानी है। सारा कुछ जौन परेशानी है, हाँ, सब दूर हो जाई। चलो, रड़ुआ समाज के जो अध्यक्ष है, हाँ, उनके पास चला जाए तो सब दूर हो जाई। ठीक है। बहुत नीक और बहुत अच्छा आदमी है रड़ुआ समाज के अध्यक्ष। और हमार बात बहुत मानत है। चलो, आओ साथ चलो। ठीक है, ठीक है। काम आओ। रोज कोई ना कोई सुबेरे सुबेरे आके मुहारन पे यहाँ पहुँच जाते हैं। भैया, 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 प्रणाम। और का हाल? ठीक है दादा। कहाँ ई सब, कहाँ भैया पूरा गउँवा भर उजरिया है सब लेके? यही लेके आए ना, समस्या वमस्या और का। का भा, कौनो परेशानी है? हाँ, बहुत परेशानी है मेरे गाँव वाले का। अच्छा। हाँ। का भा, मने बतइबो? अरे, बहुत लोग हैं मेरे गाँव में। अच्छा। तो उनके सदिये नहीं होते भैया। अच्छा। सर्दी गर्मी बीत गवा। ज्यादा ज्यादा उमर होइगा तोहरे गाँव में, उनके लोग के शादी नहीं होते? हाँ, नहीं होते। कौनो बात नहीं, तो एक काम करो, हम ई तोहरे लोग के, जौन तोहरे गाँव के जे बड़े बड़े लोग होइ गए हैं उमरदार, जेके शादी नहीं होते, तो ई बात हम नेताजी तक पहुँचाई देबे, ठीक है? वह कौनो ना कौनो समस्या के समाधान कइ देहें तोहरे लोग के। और एक काम करो कि इन्हें लोग का कह दियो कि चलें अपने घरे, मौज से बैठे और हम नेताजी से जाए के और बात किहा लीथे, ठीक है? और जौन कहिहैं हम बताइ दियब और सबके अब की लगन में सब लपेट जाबो, सबके शादी होइ जाई, ठीक है? जितना लोग शादी के जेके जेके उमर है, तोहरे लोग के तो है नहीं, तोहरे लोग के तो पढ़े लिखे के उमर है, लेकिन तोहरे लोग के जे भाई वाई हैं बड़े बड़े, गाँव के जे चार छह लोग हैं जेके शादी नहीं होते, तेके सबके होइ जाई, ठीक है? हमार तो है ही है। हाँ, तोहार होई, पक्का होई, 100%। हम चली थे नेताजी के पास में और बात करी थे। चलिए, हम अकेले चला जाबो। नहीं, हम जाई थे, तोरे लोग का जाए के जरूरत नहीं है, नहीं तो नेताजी ज्यादा लोगन का देखे ही तो फिर गुस्सा हो जाए, ठीक है? ठीक है, जाओ तो। हाँ, हम बात किहा लीथे, तनको चिंता न करो, सबके जितने जेके जेके शादी करे के उमर है, तेके सबके हो जाए, ओके? ठीक है। हम भैया। यार, रड़ुआ समाज के अध्यक्ष का करे के बने हैं? तोहरे लोग को हमें बनाए हो रड़ुआ समाज के अध्यक्ष, हैं? तो रड़ुअन के समस्या ना सुना तो का करे? तो, यही तो। हम नेताजी तक जाके पहुँचा देते तोहरे लोग के बात, ठीक है? ठीक है। ओके, ओके, अच्छा, राम राम भैया, राम राम, ओके। नेता उता बनब बहुत मुश्किल काम रहते भैया। नेता बनाए का जिन जीव के काल हमरे होई गए। नेतईपन उतईपन मना करते छोड़ दिए हैं भैया, लेकिन का करी, बहुत मजा आवत है ना। नेताजी प्रणाम। खुश रहो, खुश रहो बच्चा, बैठो, बैठो, बैठो। और का हाल है नेताजी? बस ठीक है भैया। और बढ़िया है सब परिवार? सब बढ़िया है। कैसे इधर आज? अरे कैसे नहीं नेताजी, बड़ी बवाल है। तुका बताते पूरे हमरे गउँवा मा, जितना गउँवा के हमरे रड़ुआ हैं, आतंक मचाए देत हैं, बताई थे। आतंक? हाँ, अरे अब तो गर्मियाँ आवा है, तो कुछ राहत होइगा नेताजी। यकीन मानो, हमरे गउँवा के जितना रड़ुआ है ना, पूरे ठंडिया भर ऐसे उनके घरा वाले नवे नवा रजाई लावे भराए और रड़ुआवे। ठंडिया में जानते हो रजाई ओढ़े, अब तो गर्मी होइगा, अब तो कोनो बात नहीं। ठंडिया में ऐसे नवे नवा रजाई 8-10 दिन में फार के बहाई दिए। तो उनके बाप कहे कि भैया अब का करी, का करी, तो वो कहीं नहीं, उनके बाप वाप आवे अब हमरे लगे। अच्छा, अच्छा। काहे कि हम जानते हो रड़ुआ के अरे तू तो अध्यक्ष ही हैं। ये बनावा के रहा। हाँ, तो तोरे लोग के आशीर्वाद से नहीं चलत है बढ़िया। तो वही हमरे गाँव वाले कहीं कि भैया ये बताओ, रड़ुआ के अध्यक्ष तो हमें कहे लगे कि तुमका बना दिहन, हमरे गाँव वाले कहीं। लेकिन ये बताओ, हमरे ये लड़कियों जो तीसरे दिन रजवा फारत हैं बजाए बजाए गोड़वा में, तो ये ऐसे रड़ुआ घूमी है कि इनके कहूँ शादी शुदी हुई तो हमका नमहा कौन बात है? हाँ। जाई थे अपने नेता के लगे और नेताजी से कही थे, देखी थे, तो यही समस्या है कि हमरे गाँव के जो चार छह लौंडे हैं, अच्छा, अच्छा। चार छह लड़कियां मने, वही रड़ुए घूमत है नेता साहब, तो उनके नेताजी कहूँ कहीं जुगाड़ लगा देते हो। हम कहते घिउ के लड्डू टेढ़े मेढ़े कहूँ एक रोटी बनावे वाली के सहारा कर देते हो, समझ गए हमार मतलब ना? अरे समझ गए। उनके शादी करा देते हो रड़ुअन के। शादी तो कराई देबे, लेकिन एक शर्त है भैया, शादी भी करावे खातिर। बताओ, बताओ, बिल्कुल बताओ। अब वो शर्त थोड़े मुश्किल है। कौन शर्त है बतइबो? मुश्किल हो या आसान हो, बताओ, का बात है? पहली शर्त तो ये है कि शादी हम कई देबे। हाँ, हाँ। लेकिन एक बात है। हाँ। शादी जहाँ करइबे, हाँ। लड़की वाले के यहाँ हाँ, हाँ। पैसा दे पड़ी, दहेज। अच्छा, ये लड़के, हमरे गाँव के लड़के जे रड़ुआ हैं, ते जौने लड़किन से शादी करिहैं, वो लड़की के घर वाले का ये लड़के वाले पैसा देहैं? हाँ। ये तो नेताजी, यह मने कहूँ वैसे उन्हों कुल गरीब है, मनई है बेचारे, वो कहूँ अमीर नाई है। हाँ, हाँ। लेकिन अब भैया, यही नहीं तो कितना कुछ अंदाज है, 10, 20, 50 हजार कितना लाग जाई पैसा एक लड़का के पीछे? अगर एक लड़के के मान लो ब्याह करावा जाए, तो कै रुपया लेहैं लड़की वाले? 1 लाख से कम तो कोई नहीं लेहैं भैया। लाख रुपया? हाँ, 1 लाख। अच्छा चलो ठीक है, हम लड़के वाले से नहीं, बिटिया वाले का पैसा देवाइ देबे। और बताओ जे दूसर शर्त का है? तो दूसर शर्त ये है कि जौने लड़का के शादी हुई, लड़का के जौने शादी हुई, अच्छा, वही लड़का दुलहिन के मइकन मा रहे के पड़ी। ओहो। यानी कि घर जमाई बने के पड़ी। अच्छा। हाँ। मतलब कि जौने लड़का के, जौने बिटिया के साथ शादी हुई, वह लड़का का अपने ससुराल जाए के रहे के पड़ी। हाँ। नेताजी, का हुई तो अबहीं तू कहे एक शर्त, अब दुई शर्त, तो मने जब मान लो ससुराल में रहिहैं तो खाब खर्चा तो हुआँ चलबे करी। अब जब हुआँ रहिहैं, तब हुआँ के रही। और नेताजी, एक बात सुनो। हाँ। जौन बिटिये ही हैं, वह विदा होके आवत ही अपने ससुराल। तो ई लड़कवे मने विदा होके अपने हुआँ जइहैं, अपने ससुराल जइहैं? देखत नाहीं हो? हाँ। भैया, ई बहुत तरक्की हो चुका है। का बहुत तरक्की? आगे जा चुका है। कौन चीज तरक्की होइगा? ये अभी समाज और का। अच्छा। हाँ। मने का समाज का बदलिगा? हम तो नाहीं देखी थे कौन चीज बदलिगा। अरे देखत तो का से का होई गवा। अरे का से का, कहूँ मने आसमान धरती के जगह पाइगा और धरती आसमान मा पहुँच गवा। अरे तू गलत समझे। हाँ। अब सब बदल चुका है भैया। नेताजी नया देखो, मॉडल आवा है। सुनो हमार बात सुनो। बताओ। चाहे बदल जाए, चाहे उकर जाए, जौन पैसा कहबो तौन हम देवाए देबे लड़के के बाप महतारी से, उनका बिटिया वालन का। और अगर कहत हो तो लड़के जाए के हुआँ रहबो करिहैं, बिटियन के नैहर में रहिहैं, घर जमाई बैठ जइहैं हुआँ, भैया, यही घर बैठा। यही सोल्यूशन है, बाकी और कुछ नहीं है। हाँ। तो उन्हें कहो, यहाँ लड़के तो चाहते हैं कि हम अपने ससुराल में रही, सारी सराज कहिया देखी, उनके तो मौजे मौज है। घरे जब मन कही तब घरे घूमिहैं, जब मन कही तब कूद के ससुराल, कूद के घरे, कूद के ससुराल, कूद के घरे। मजे मजा रही उनका। नहीं तो ठीक है नेताजी, अब हमरे गाँव वाले कहे लगे सब कि भाई तुमका रंडुआ सम्मेलन के जब अध्यक्ष बनाए दिया ना, तो तू जुगाड़ लगाओ। तुम वैसे रंडुए रहबो, तुम अरे हमार कवन, हमार हुअन करी। देखो ऐसे कि अगला साल फिर आवत है इलेक्शन रंडुअन वाला, और रंडुआ लोग दबाए तुमका वोट करत हैं नेताजी, हमरे कहे से। हाँ। हमरे कहे से तुमका दबाए के वोट करत हैं। तो अगर उनके शादी चारों छालन के हम लोग कराए ले जाइत है, तो फिर अगला चक्कर इलेक्शन तोहरे जीत पक्का है। हाँ। तू ही जीतबो। ऐसे ऐसे किहा रहा बा। हाँ। शादी तो हमहू कराए। ठीक है, तो हम कुछ सपोर्ट हमहू कइ देबे। हाँ। अरे उतना सपोर्ट यहाँ थोड़े और कइ देबे। ठीक है नेताजी, तो हम जाइत है उन्हें लड़के वाले का सबका बताइत है। बताई दियो कि पक्का समझें। पक्का समझें। हाँ। और देर ना करें। हाँ। हम बात करे ली थे। हाँ। हमरे गाँव बगलिया जो गाँव है ना। ठीक है। अरे वही गाँव, पुरनके गाँव, हाँ, हाँ। जौन तिवारी पुरवा है, हाँ, हाँ, वही बगलिया के बिचौआ पुर है। अच्छा। तो वहीं बतिया के है ना है। चाहे जहाँ कराए दियो। हाँ। जवन पैसा कहबो तो उन बिटिया वालन के देवाई देबे, और जवन तू लड़कन का कहा तो घर बैठा जाए ससुराल में बैठे, उहो मंजूर है, लेकिन रजैवा फाड़े तो बड़ी बताई थे, नवे नवे रजैवा अठे दिन मा ठंडिया में भरावे ही, हमरे गौवा के जेके लड़को रंडुआ हैं, उहे बतावे आए, कहीं बाबू आठे दिन मा भराई थे रजैवा, हमारे लड़को फाड़ी बाहर जैसे मारे रिस्के कि फाड़ डारब तब तो बिहावा करिहैं, फाड़ डारब तब तो बिहावा करिहैं, रजैवा परेशान ना हो, रजाई ना फरिए हो जाए। हाँ। देखो का गत होते हैं। बस ठीक है, ठीक है, तब नेताजी चली थे। जाओ, जाओ, जाओ। ठीक है, कहा जी, बहुत बहुत नेताजी, बस यह उम्मीद लेके आए ना, अब चली थे और अगला चक्कर तुहरे जीत पक्का समझो। हमहू तो रंडुआ सम्मेलन, हमहू नेताजी रंडुआ सम्मेलन के अध्यक्ष हन, हैं? पक्का से। ठीक है, अच्छा, प्रणाम, प्रणाम नेताजी। वही का भैया, वही का। अब शादी का हुई, बर्बादी हुई। अब शादी का हुई, बर्बादी हुई। उ तो उनका शादी के बाद पता चली कि का हमरे साथे होत है, का ना हुई। यह माए हमार जिंदगी नरक कइ दीन आए। अबहीं दुइ दिन भवा हमार गवन आए। इनका हैया बगरे उनके घर हुए, ना तो वहाँ पंखा है, ना बिजली, ना कौनो चीज की व्यवस्था यहाँ लाए है। कहत रहे, "कइले हमसे बिहावा रे छोटकी, हम तोका रानी बनाए के रखबे।" का हैया बकरा रानी बनाए है? सो मरो, पाए है पुरवाई बयार, सोवत है और सब चीज बरन बटोर के और निकल जाब। इनका हैया पकड़े, इनके वाल का हम 15 जन का पढ़ाई तब आए हैं, हमें चूतिया बना। मने कई दिन हमारे झोपड़ी में यहाँ, फूसे में यहाँ कई दिन हमारी गाड़ी चली है, बिजली ना पंखा, गर्मी में हम ऊपर जाई, गर्मी होत है तो ना, ये मर जाई, हम चुर जाई गर्मी। बताई थी नहीं अब हम, अब वो तो हर खटिया निकसे, गई अब छोटका, अब ना अइहैं, लौट के का जान ली।